गेहूं काटब ना, करौले बानी सैया फेसियल। तो काहे न गौवा ब्यूटी पार्लर खोल लेती? हे बनवारी! का बा रे? गेहुआ काहे काटा तारा? गेहूं हमार आटे। अरे तो तोहार बाबू राम कराही का जरूरत रही हमन गेहुआ बोए क, जब उनका पता रहन कि प्रधान हमका पट्टा दे यहाँ, हमरे बाबू के पट्टा दे यहाँ, तो का करे गेहुआ बोया तू? चल अब गेहूं ना काट रे, निकर। काटब का कइ लेबी बे? अबहिन ज्यादा काटब काटब करबा ना, एक झापड़ के मारे बहिन फट से ही राही म गिरबा और चाट लेबा मुंह भर माटी। अरे चलत्या, ई हथवा देखत आ, ई काम करत करत ना सनी देओल के हाथ होइ गए। अगर एक ठी वही मुँह परे ना, बत्तीसों दंतवा ही रहियम छितराई जे, बिन न पउबा एक्को। ए बे, खेत न कटबी, खेत हमार आटे। खेत हमका प्रधान पट्टा दे यहाँ, ठीक है? हमार खेत आटे। हमार खेत आबे। हमार आए। अबहिन तुहका ससुर अबहिन तुहका हम छोड़ब ना। हम यम है यम। अरे हे धरती के कीड़ा मकोड़ा, चल सारे, तोका नर्क लोक लइ जाए वही। हम यम ही, हम यम है यम, I am यम। चला तू यम लोक, तुका मारी ला काट के खाउला तेले में छोड़ब। सारे रामलीला वाला कपड़ा पहिन के वहाँ चूतिया बनावे, वहाँ आत्मा लइ जाए हमार। जौन थबरा मारब ना, ही रहियम गिरब्या सारे, इतनी माटी खाबा। ठीक है, सुल्तानपुर के ही। महाराज, ई लौंडवा कुछ ज्यादा बोलता है, एकर मुड़ी काट के दे दे, यमलोक में फुटबॉल खेला। हाँ, सारे, चाहे तू लखनऊ के हुआ, चाहे सुल्तानपुर के हुआ, चाहे अमेठी के हुआ, चाहे प्रतापगढ़ के हुआ, सारे ऊ गदा मारब ना, पिछोरो कहीं जियरा काट से निकर जाए और लइके चला जाबी हम लोग। जानते नहीं बे हमका, हम यम हैं, यम। एक बात सुन ले, ठीक है, अगर मरबा हमरे गड़िया कहीं जेरा कच्च से निकरे ना, घर में रखे ही छफायरा ना बे, मारा फट से अतिया खट से छितरा जे पूरे नहरवा भरे में। ठीक है, अबे जनते ना तू। ए यमराज। हाँ। ये कुछ ज्यादा बोलता है। ये कभी हमारे रहाइश ना ना। पकड़ तारे का, पकड़। खोलो बताओ परेशानिया। बॉम्बे में लेके चित्रगुप्त, विमान का हो गया? अरे महाराज, विमानवा भूल गइन। प्रकट करा महाराज। दम, दम, ब्रुम, ब्रुम। प्रकट हो। चलो। अरे यार महाराज, लागत है भाग गए सारे। भाग के कहाँ गए हैं चित्रगुप्त? बिना इनके आत्मा ले जाए के नहीं ना। चला, वो विमान खड़ा करता ही, चला ढूंढी जाए इनका तो। चला महाराज। हेलो दोस्तों, तो कैसी लगी वीडियो? अगर वीडियो अच्छी लगी हो तो लाइक करें, चैनल पर नए हो तो सब्सक्राइब करें और दोस्तों, अगर मज़ा आए तो अपने दोस्तों में यह वीडियो ज़रूर शेयर करें। हाँ, और सेकंड पार्ट आपको जल्द, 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 बहुत ही जल्द देखने को मिलेगा, तो प्लीज़, प्लीज़, प्लीज़ यार, आप बने रहिए सिर्फ सागर अकेला कॉमेडी चैनल पे। जय हिंद।